हेलो, हाँ, हम खाना वाना खाइ लिए, तू खाया? तो सही बात है। का कही, हम मिले सोचित पर का करी, बुढ़वा और हमार देवरवा जौन बा लतखोर, बहुत हरामी, बहुत छिनरा है। हाँ, और ठीक है, बस झाड़ू लगावत रहे। हाँ, सही बात है। अब्बे कपड़ा ढोवत है अकेले हम। एक पतोह बाटे और एक बेटवा सार। पूछे ना पानी दाना, अकेले बताओ खटत खटत मर गया। चली देखी घर लइका बहुत धो लिहन। हमहिन कुछ करित होए और कुछ होए जाए ना हमरे घरे। वो सारा दिन भर घूमत रही, मैच खेली और कुछ होता है ना। कहाँ गवा सरवा, ई दिन भर घूमते रहे। दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। केसे बतियात है रे तई? तहार बेटौने कहाँ? अरे कुछ कहत ही। हाँ बाबू। बंटिया कहाँ गवा? हम ना जाने। सही बात है। पानी दाना लियाबू? अरे कुछ कहत ही हम। हाँ, लई आवत। जो लइके आऊ। हाँ। का कहत रहा? सही है। हाँ। का वो कहीं बुढ़वा है, कहीं पानी ले आवा। भाग, भाग जूते, भाग। जात रहे पानी दे। हाँ। अच्छा। उहै बतिया हमहू कहत हई। हाँ। तो चुम्मा दे दा। बोलो, बहुत दोगला बाटे ते। और? टेंशन के। गणुए होबा सब। हाँ। अरे, त पनिया लइके अबू, सुरती खाइ ले, तब लइके चली अबू। सुनात ना आवे, कब्बा गई हैं, देख, जब देखा तब बतियाते रही। आज हमरे के सब्जी, चावल, रोटी बना रहा। ने यार के कढ़ाई में जनऊ लगा रहे, छिया मछरी ना मिली। बाप से बाप निकाल ले चला जात ही, ये सुखवाए, अपना मछली मार ले जाए। का छिनारी? सुबेरे से परेशान होत ही। अच्छिया मछरी न मिले, न मिलावे कुछ। का बंटी बेटवा, कहाँ रहा तू? का बताई तोहका, सुबेरे से देखा था परेशान होत ही। सुबेरे से इंजन लगा रहे गड़हा में। कहाँ परेशान होत है सरऊ तू? अगर हम इंजन लगा देखा था, खटत खटत मर जात ही। पता चला बा तोहार? केहू दाम पूछे आया पानी दाना? पानी दाना का पूछे, भौजी का पूछी हम? तो अरे भौजी से कहे ही पानी लिया भाई, गई यहाँ का बस आधा घंटा हो गया। देखा तो सुबह से परेशान भए, मछरी मारे के ना मछरी मिली, मछरी जात मिल छिनार के। का भा सारे मछरी कहाँ ना मिली? कुछ ना, पानी बहुत रहा छिनार। तब का इंजन लग गया रहा सरऊ, झूठे तेल फूकाई। भाग, भाग जूते, भाग। हम कहीं मछरी मिल गया है, मजे पानी रहा सारा भाई, ना तो ना मारले चला है, तैसन धाई देवा। तैसन धाई दे, देखा ना रहा का तो कसारे। अरे बाबू, दूरिया से देखी तरवा छिया छोट के देखान, जैसे आपन हम डाले सेक्शनवा, हाँ। उहमें इतना पानी, इतना पानी, कुछ कहाई के ना है। हमार सेक्शनवा छोट बतावै लाग। कौने वाले तारो हम करे सारे तई? ए, फलाही वाले में। अच्छा, ऊ सारे बहुत पुरान तारा है। हाँ? हाँ, ओमे सरऊ हमार सब सेक्शन ना जना, तोहार काऊ जना है। मटिया से गचगचाई बैठ ही जात है। अच्छा, तब तो बाबू हमार हियाँ 20 फीट सेक्शन हियाँ जनाबे में कुछ। 70 फीट हमार सब सेक्शन है, तो ना जना तोहार 20 फीट जना तुल तुल फेंकत होए। गड़ुआ होबे का रे तोने सारे? 70 फीट वो? अरे बेटो, ओमे अंधारो बहुत पहल बा। अच्छा, अच्छा। 904 वाला उन्हें पछताए खूब जे ओका ले। अच्छा, अच्छा, 904 नंबर हुआ। हाँ, हाँ। उ जे पनिया देख तोर भौजी के 1 घंटा होइ गई, का करता है? पानी, पानी पियो बाबू तू। हाँ, जे लिया का। ठीक बाबू, जाते हैं। जो सारे। जाते हैं। का हुआ है? का होत भैया? का होत भैया? बतलात है, देख नहीं है। कैसी बतियात है? हाँ, भैया, लावा का? नहीं भाई, इतना बतियावे, ऐसन करा, तोहे बाबू लेवे भेजे रहन। काऊ? पानी लेवे भेजे रहन। हाँ, अरे बाप रे। तो जाते हैं। जा जल्दी, आप बहुत भिड़ान ये बतिया। देख, अरे, बतिया गौर करा, यहाँ पे पड़ी है, अच्छा कच्चा पूरा करे हो। लेके आओ, हम जाते जल्दी बाबू लगे, हाँ? हाँ। हाँ। आओ। ऐसन बात ना आई नो। हम सार गवा कन्नी कहाँ रह गवा? अच्छा। हाँ बाबा। कैसे बतियाते है रे, ते इतनी देर से कब गई हो पानी लियावे, और इच्छा पानी लेके आई हो। भाग, भाग जूते, भाग। अरे हे देखे, एकर मतलब हम पागल अही हियाँ। ओ सराउ दिन भे खाली है नहीं, मामी से बतियात रही हैं। हमरे सबके लगे कबहूँ फोन न लगही। बंटिया, ए बंटिया, हियाँ आउ सारे। का बाबू, किस पानी फेंक दिया? अरे सरऊ, ई छन्ने पानी लिया है, देखा था खटर खटर में, औ कैसी बतियात है रे ऊ? अरे पानी ये पी ले, जब का के लोटवा फेंके लागे, अब फूट जात लिया, का कुछ? नाही ससुर, तू लिया के देता है। अच्छा बाबू। हाँ बेटू। अब हम और सियान होइ गया ही। हैं। हमरो बियाह कर दे। एक जने एक सरऊ करे ही पछतात है, तोहरो बियाह कर दे। तो हम जिन पानी दाना पूछा लिया मेहर, बतियाया दिन भर। हमारा तो हरदम पानी बोरे रहे की। बोरे रहे, मर जाइए उन्हें सरऊ। अरे एकदम ना बोरे रहना, समय समय से, जब कहबा तब दे। हाँ, काऊ दे सारे। पानी दाना और काऊ। उहाई नाम नहीं लेवा करे। नहीं देखी त रुक जे, चुप रहो तई। बोले जिन सारे। दे ठीक। या बेटा ना यही सारे। हाँ भैया, बतिया। हाँ बतिया तहरू, उनका बुजुर्ग पूछत है। हेलो। हाँ बेटवा, खुश रहा, खुश रहा। और बताओ का हाल चाल बा? बढ़िया भाई, बताओ। अपना ठीक बा, का करता है ऐसे में, कहाँ बाटा? बाटी ड्यूटी पे। ड्यूटी पे, हाँ? हाँ। हमेशा तू अपने मालकिनिया से बतियात रहत का मेहरिये से? नाहीं बाबू, ड्यूटी पर 1 मिनट की छुट्टी नहीं मिलता है, कैसे बताऊँ? अच्छा, तब वो कैसे बतियात बे? अब हमें क्या मालूम? हमेशा, अबे तू ना बतियात हो से ना? नहीं बाबू। चल, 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 सारे देखी ते। ओ, चल, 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 चल। हाँ। कैसन बात है? दुल्हन कैसी बतियात हू? तोहरे बेटौने से बतलात है। भैया है भौजी? हाँ। हाँ, भैया है। सुनत है बेटवा? हेलो, सुनत है बेटवा? ए, सुन ले, कैसे बतियात है, के हरे? हाँ। अरे, तो कैसी बतियात रहत है हरदम? अरे, हमार सहेली है। अबहीं सहेली है, मोबाइल, मोबाइल दे। अरे, बाबू, हमार मोबाइल ले, ले, ले। भैया, हमार मोबाइल ये दे दे। बताओ बेटा, का करी एकरे साथे? भैया, एक दाईं दे दा। का? एक दाईं दे दा? तनी क्या उन देवा वाला ही? मोबाइल सोबाइल ना मिले का? हाँ। बतियात ही हमेशा, जब देखा तब बाबू, भैया, हाँ बेटवा बतियात है। या, चपत कैले है, हाँ, आवा। जिंद है। एक दाईं दे बाबू। हट चली जाऊ भाई, मार 2 घंटा पे। मोबाइल सोबाइल ना मिले।